कहवा से आवेला करउआ, करउआ लागल झालर हो। सखिया कहवा से आवेला चुनरिया, चुनरिया चम चम चमकेला हो। सखिया कहवा से आवेला चुनरिया, चुनरिया चम चम चमकेला हो। नैहर से आवेला करउआ, करउआ लागल झालर हो। सखिया नैहर से आवेला करउआ, करउआ लागल झालर हो। सखिया बीरन जो लइहैं चुनरिया, चुनरिया चम चम चमकेला हो। सखिया बीरन जो लावैं चुनरिया, चुनरिया चम चम चमकेला हो। ए बड़की जीजी, देखत या जीजी, नवरतमो बीत गवा, दुर्गा मैया विदा होई गई, दशहरा के मेलवो होई गवा जीजी। जीजी, धीरे धीरे दिना बीततई बाई, करवा चौथिया आवे वाली बा जीजी, जाना 1 तारीखिया का हुआ है। अरे हाँ ललका बहिनी, कहाँ कई रोज रही न गवा बाय। अरे आज 26 तारीख या, 1 तारीख का है ये बाय, 26, मने चार रोज यही दिनम बाय, चार रोज का बहिनी आज बीततई बाय, तीन रोज रही गवा बाय, और का बहिनी। जान लिया आज नाय बिहान नाय परसों नाय नरसों हुअबई करे, नरसों के बाद या करवा चौथिया। हाँ हो बड़की जीजी, उहे तो कहती है, बड़ी हाली हाल बीतत बा दिना जीजी। अरे जीजी, अबहीं बड़ा सामानो खरीदे के बाय करवा चौथिया का। ए ललका बहिनी, हमरे अम्मा फोनवा किहे रही कलिहाँ कि तहार भैया बिहान जइहें करवा चौथ के सामान लइके। कुल खरीद खरीदी हमार अम्मा देहे हैं, कुछ खरीदे के बाय नाय हमका। अरे वाह बड़की जीजी, तब तो तहार ठिकान बा जीजी। हाँ, तहार अम्मा जब कुल खरीद के भेजिन देती हैं जीजी, तब तुम्हें कवन दिक्कत बा? अरे सबका तो कुल खरीदे के पड़ी। हाँ जीजी, तोहारी अम्मा भले हैं, तोहार भौजी भले हैं जीजी, जवन की खरीद खरीद तोहरी ताई कुल भेज दिया थी। हमरे भौजी हैं एक जनी, वही तो हमरे अम्मा के हाथे मा कौ कौड़ी नाय धरती, कहाँ से हमारी अम्मा खरीद के दियबै करे। अरे चला, कौनो बात ही ना, ना हो ललका बहिनी। देवरे तो कमाते हैं परदेसवा मा, पैसवा कहि दिहु लगाए दइहैं खतवा पे, खतवा नंबरवा पे। पैसवा आई जाए खतवा मा, चली निखरवाई लिहु अंगूठा लगाई के। आ खरीद लिहु जहाँ खरीदे के होए तवन बहिनी। कौन तुम्हें झंखा झुराए का बाटे, का तोहरे आदमी कमाते ना? बड़की जीजी, तो बतिया ठीक है बा। मुला जीजी, नैहरवा से आवत है तो जीजी ज्यादा मान जाना हुआ था ससुररिया मा। हाँ, अरे सब कहत ही जीजी हो, उनके सामान आए बा जीजी, उनके नैहरे सामान आए बा करवा चौथ की ताई। मुला जीजी, जकरे किस्मत हुआ हुए, ओकरी ताई। अरे कौनो बात ना, ना ललका बहिनी, हमरे तो भौजी बढ़िया हैं, हमरे भैया बढ़िया हैं, हमरे अम्मा यही ताई, हमरे अम्मा पैसा कौड़ी दे देती, हमारे भौजी खरीद खरीद नीक नीक सामान पसंद करवाए करवाए भेजवाए देती, हमरे भौजी खुदे हमरे भैया के हाथे। उहे कल हमार माई फोनवा कइके बताए रही कि तहार भैया बिहान जइहें समनवा लइके करवा चौथिया के कुली। आ उहे लखती है हम। पहिले हमार भैया अउबे ना किहे। ए बड़की दीदी, एक आध फोनवा मिलाए के देखती हूँ ना। का भवा? आज के जान आ जाए, अवैया हुए आ जावे। अरे ललका बहिनी, उहे तो जीव के जारन बाटे। मोबाइलवा में हमरे रिचार्जवा ही ना आई ना। पैसवा खत्म होइगा बाटे, वैसे फोनवा ना जाए। नहीं तब तक हम चार दाईं फोन कइके पूछे होइत अपने भैया से कि भैया कहाँ हया, कहाँ पहुँचा हया, आवत हा कि ना आवत हा। जा हो बड़की जीजी, यह एक तो रिसी लागत है जब मोबाइलवा में पैसा खत्म होइ जात है तो। जीजी, हमरो मोबाइलवा में रिचार्जवा खत्म होइ गवा बा। नहीं तब हमही जीजी अपने मोबाइलवा से मिलाए देहे होइत, त लाई लेती। चला, कौनो बात ही ना, ना ललका बहिनी, कलिया हमार माई फोना कइके बताए रही, तब आज तो अउबे करिहैं हमार भैया, हाँ। चाहे जौने हाली मा पहुँचिहैं, मुला आइके जरूर पहुँचिहैं सामान लइके। चला आज झिनकुआ के बापा संझा के फोन करिहैं, त वही लागे कहि देबे, रिचार्ज करवाई दिया हमरे मोबाइल मा, पैसा भरवाई दिया। बड़की जीजी, ए बड़की जीजी, जाना हमका दखिनही गोहरावती बा का ललका बहिनी? हाँ बड़की जीजी, हाँ हमहू के सुनाना वैसे। बड़की जीजी, ए बड़की जीजी। अरे का बाय हो दखिनहा बहिनी, बड़ी खुश नजरे आवती है। जा हो बड़की जीजी, कब से गोहरावती है जीजी, तू है कि बोलती ना है। हम तो जानी है ये ना हो किचनवा में जीजी। बोलती ना रही अक्का आखर। अरे सुनी नाई पाया हो दखिनहा बहिनी, यही से नाई बोले। अरे चला बड़की जीजी, चला जीजी, बहरवा चला जीजी, तोहार भैया आया है। पूरा जीजी, ए जीजी, खूब ढेर के सामान लइके आया है, बड़ा बड़ा झोरा लइके आया है जीजी। जान तो जीजी, कहत है का जानी काव काव भरी लाया है तोहार भैया। खूब बड़ा बड़ा झोरा में भरी भरी लाया है का जानी काव काव। अरे माई नहीं के, करवा चौथिया ना आवे वाली बा, एक सामानवा लाए नहीं है, चिवड़ा उड़ा हुए, चिवड़ा हुए, लाई हुए, गट्टी हुए, मिठाई हुए, करवा हुए, सूप चलनी हुए, कुली वह हुए और का हुए। आ, इतना ढेर के सामान बा त बड़ा झोरा में लउबे करी है। अब बड़की जीजी चला देखा, जीजी चला देखा। चली बहिनी, हमरे भैया आई गए, उन्हें कब से अगोरत रहे, कब हमारा भैया आवे, हमारा भैया आई गए। देखी बहिनी काव काव लाए हैं। ए अम्मा, सब भले हई, सब भले हई। यह ठंडिया आइ गया ना, तो यही से तिनची ससिया वसिया फूले लागब। गोड़ वोड़ वह पिरावा करत है, खटिया पलर के कहरा करत ही बेचारो। और तो बस भले नहीं हई। अरे भैया, का करबा, बुढ़ापी बेरा इहे दसा हुआ था भैया। ये तो जीव के जारन बाय, गोड़वा हथवा गोड़वा के पिरावा भैया, दहिया के पिरावा। हमहू तो बड़ी परेशान रही थे भैया, का करी। अरे हमारा भैया, अरे हमारा बिरनू भैया, अरे भैया, काहे के तनी देर कइ दिहा आवे में भैया? कब से अगोरत रहे तोही का। अरे बहिनी, आवत रहे हैं। अरे यहाँ मोही गड़िया पंचर होइ गवा, उहे बनवावे लागे, बड़ा देर होइ गवा। हम कहती है ये भैया, एकदम ये जान लिया, हमरे मोबाइल में रिचार्जो नाहीं रहा भैया, बड़ी बेचैन रहे हैं कि का होइ गवा हमरे भैया का, अबहीं पहुँचे ना। दौड़ी दौड़ी भैया वही खड़ंजवा पर जाए जाए लखी कि हमारा भैया अब आवे, अब आवे, अब आवे। ए मोटका, पानी वानी, चाय पानी, नाश्ता लाई के दियबू कि सिर्फ खड़ी होई के कबुआधन करबू? मारी भैया का मोहाए वाली यहाँ। बेटा, और बूढ़ा टूढ़ा बोला करा थी, गुस्सा ही लागत है, अपने भैया से ना मिली। अरे मोटकी, चाह पानी लेके आओ पहले दे। अरे रह दे, रह दे बहिनी, पहले बैठ हमारे लगे बतला, पानी वानी अब पीबे करब। अरे भैया, अम्मा भले हैं? भले हैं, भले हैं। अरे ललकी दखिनाही, तन्ने का नाई जानी पड़ता बाटे, हमरे भैया आए हैं, जाती ना चाहिए भैया बनाई के लेके आवा। जाते बड़की जीजी, जाते, जाते। आ दौरा हाली पहले पानी ले आवा, मिठाई ले आवा, जौन मिठाई मंगाई के धरे है छेना वाली फ्रिज में, उहे मिठाई ले आए, आ ठंडा ठंडा पानी। आ ललकी तै चाह बनाई के लेके आ, चाह और नमकीन हमरे भैया के ताई। आ बढ़िया दूधे वाली चाह बनाई, अदरक इलायची कूट कूट डारी के बढ़िया मस्त चाय बनाई के स्पेशल चाय लेके आवा हमरे भैया के ताई। अच्छा बड़की जीजी, चाहिए छगड़िया के दूधवा वाला बनावे के बा कि भैंसिया के दूधवा के? माई नहीं के छगड़ी वगड़ी के दूध के चाय ना बनाई के लाई हमरे भैया की ताई। अच्छा बड़की जीजी ठीक बा, मोला तही कहत रहू जीजी छगड़िया के दूधवा बड़ा फायदा करत है, यही ताई पूछती रहे। अच्छा ललकी, अब कबुआधन ना कर ढेर, जाई के चैहा बनाई के लेके आओ। हाँ, भैंसी वाले दूध के चाह बनाई, छगड़ी के दूध के नाई। अच्छा बड़की जीजी, आ भैया भौजी भले हैं? हाँ, भले हैं, भले हैं। आ भैया टकलुआ चमेलिया भले हैं, पढ़े वढ़े जात है कि ना वाला नहीं? जात है, यही प्राइमरिया में जात है, गोली पढ़े। चला भले बा भैया, प्राइमरिया में वही जाता है, जाए लगे धीरे धीरे तिनची बड़ा हो जाइए तो भैया लिखवाई दिहा बढ़िया स्कूल में नाव पढ़िए। हाँ, उहे तो। अब की नावा लिखवावे के बा कुल मिला के। अच्छा त ए बहिनी मोटकी, अब ठीक बा, त फिर सामान वामान त आपन देख, अब हम चलत हई बहिनी, हमका निकरे के पड़े। अरे जा हो भैया, ई का कहत ह? अरे पानी वानी ना पीबा भैया? अपने बहिनी खिया आए है भैया, पानी वानी ना पीबा, चाय नाश्ता ना करबा, ऐसे चला जाबा? अरे नाही बहिनी, उ बात ही नाही ना। अरे हमरे बुढ़ऊ बीमार है, भर्ती है अस्पतालवा में, वनही का लगा जाए का बाटे देखे, दौड़ दौड़ फोन आवत बा, जाना सीरियस है, बचे का आशा बाय नाय, बड़ा इमरजेंसी बाटे, यही के ताय नाही त बहिनी भला पानी ना पीत हम अपने बहिनी खिया। हमका निकरे के पड़े बहिनी। ठीक बा त हम जात हई, न पता नाय ना मैं बची है कि ना बची है, यही ता हमें ज्यादा बहिनी रोक ना। दौड़ दौड़ फोन आवत बाटे, तोर भौजी करती है कि अउबा ना, अउबा ना, कहाँ हया? बाबू के देखे अउबा ना, का मरी जइहे तब अउबा देखे। आहि रे मोरी मैया, मने सीरियस है। हाँ बहिनी, उहे तो। अच्छा ठीक बा बहिनी, हमें जाए दे तो फिर हम चलत हई। जा हो भैया, एक्का दाएं फवना कइके मुला बताया ना, नाहीं त हमरे सब ना चलित देखे अस्पतालवा में। बेचारू के यस दशा भई बाटे, बचे के आशा नाई ना। अरे अम्मा, कई दिन से थोड़ा बीमार रही, अचानक का जानी का होई गवा मन का अचानक माँ। कलिहे त भवा, कलिहे त लइके गवा गा भर्ती करे गवा गा। आहि रे मोरी मैया, गजब भैया, का जानी का होई गवा। चला ठीक बा भैया, सोझा वाले ठिकाए त अब्बा आवा जाए हमरे सब। हाँ त अम्मा ठीक बा, हमें जाए दिया, हम चलत हई, चलत हई रे बहिनी। ठीक बा भैया, संभल के जाया, संझा ले ठिकाए तब आवा जाए, हमहू हमारी बूढ़ा देखे। ठीक बा, फोन ऑन कइके आपन पूछ लियो अस्पताल के नाव। ठीक बा भैया। गजब हमार भैया आए, एक घूंट चइहो न पिए चला गए वैसे। हाँ, हाँ, लिया बड़की जीजी चइहा लिया, भैया का दिया जीजी चइहा गरम गरम पिए भैया। कहाँ गए भैया हो बड़की जीजी, कहाँ गए भैया? चला गए रे बहिनी, इमरजेंसी रहा, चला गए अस्पताल जाए के रहा वनका। रे मोरी मैया, जा बड़की जीजी, इतना बढ़िया चाह बनाए के लेके आयो, अब भैया पीबो ना करे, चला गए वैसे। ऐसे जब 12 रोज लगाउबे करी त का पीहैं? तिनची जल्दी बनाए के लाए होते त पी ले होते एक आध दे घूंट। रे मोटकी, काहे गुस्साती है रे, काहे गुस्साती है ललकी के ऊपर? बनाए के लाए त बेचारी, जब उनका टेमिये न रही, इमरजेंसी में जाए के रहा, त का करे, हमार का ललकी गलती बाय? हाँ हो बड़की जीजी, झट्टे पट्ट त हमरे सब लइके आवा जाता बाय बनाई के। मुला जब चला गए तहार भैया तो काव करा जाए, हमरे सबके कौनो गलती थोड़ो बा। अरे मटकी लाव खोल रे झोरावा, बड़का झोरावा खोल त देख काव काव बाटे। बड़ा सामान लागत बा, एतरा भारी भारी झोरा मा काव लाए हैं तोरे भैया भरी के। लाव देखा जाए त मटकी। हाँ, हाँ, इनका बुढ़ंचा खोल के देखाई हाली हाल। ये ललचियावे कुली हमार सामान, हमार भैया लाए लाए जवन हमरी ताई लइके आए हैं। अरे बड़की जिज्जी, हाँ जिज्जी, बूढ़ा सही कहती है जिज्जी, हमार सबका बड़ा मन कहत बा जिज्जी, ला खोला जिज्जी झोरवा, देखा जाए का बा। हाँ बड़की जिज्जी, हाँ, तहार भैया तोरा ढेर के सामान लाए हैं जिज्जी, लावा खोला जिज्जी झोरवा, देखा जाए का का लाए हैं। अच्छा रही जा, देखावती है ई खोली के। आ का हम देखे है, हमहू त नाई देखे है, हमहू का ऐसे छटपटी मची बा कि खोली के देखी हाली काव काव लाए हैं हमरे भैया। रही जा, खोलती है ई झोरवा। हे देखा अम्मा, हे देख ललकी दखिनाही, कैसा बढ़िया बा करउआ, केतरा नीक लागत बाटे। आहि रे मोरी मैया, चलनिया देखा, चलनिया देखा हो अम्मा, देखा केतरा बढ़िया सजाई बा। अरे वाह बड़की जिज्जी वाह, अरे जिज्जी यहमा त हीरा मोती जड़ा बाटे। अरे केतना मस्त लागत बा चलनिया। राम धे जिज्जी, फुरे बहु नीक बा जिज्जी, बहु महंगी हुए बड़की जिज्जी, राम धे कहती है, एतरा हीरा मोती यहमा जड़ी बा। हाँ, तब और का, महंग त होबे करे, हमरे भैया महंगा महंगा सामान लावत है, बढ़िया बढ़िया। सौकल सौकल सामान नाई लौते हमरे भैया। हे बड़की जिज्जी देखती है, कुली सामानवा पूजा पाठ कइ दइ देहे यहाँ, रोली, चंदन, सिंदूर, मेहंदी, काजल, लिपस्टिक, अगरबत्ती, कितबियौ दइ देहे यहाँ जिज्जी, फटउवौ दइ देहे यहाँ। अरे जिज्जी, अने बड़की जिज्जी करौना परका कुली सामानवा दइ देहे यहाँ खरीद के तहार भौजी भैया। रे बड़की जिज्जी, राम धे जिज्जी, तहार भौजी बड़ी नीक है जिज्जी, देखत यहाँ कौनो सामान जिज्जी छोड़े नाई है, कुल सामान खरीद खरीद देहे हैं जिज्जी। और का बहिनी, हमार भौजी बहुत बढ़िया है फुरे, हमार भौजी हमें बहुत माना थी। बड़की जिज्जी, सबका किस्मत अस नाई रहत जानी जिज्जी, एक जनी हमरे भौजाई है, कभवन त झुठाई नाई पूछती जिज्जी। देखत यहाँ जिज्जी, तोहरे नैहरे से एतरा सर सामान तहार भैया लाई के पहुँचाई देहे। आ हमहू दखिनाही के देखत यहाँ बड़की जिज्जी, केहू नाई देखाई परा नैहरे से कि कम से कम आए के तिनची हाल चाल तो लइ लिहे। अरे चुपाई मारे रहा ललका जिज्जी, नाहीं त रवाई नाई। अब रोवै लागब हो ललका जिज्जी, बड़ा दुख हुआ था ई बतिया जिज्जी सुने पर। चुपाई मारे रहा ललका जिज्जी, जब अपने सबके नाई अस किस्मती बा अपने सबके, त काव करा जाए। ए दखिनहा बहिनी, काहे के बहिनी रोवा ना हो बहिनी, मुँह न लटकावा। ओए तहार बड़की जिज्जी जिंदा हई बहिनी, जिंदाबाद ही हई। तहार भैया भौजाई नाय पहुँचाई त कौनो बात नाय ना। अरे हम त हई, हम तोहरे सबका कुल सामान खरीद खरीद देबै। परेशान ना हुआ, तहार बड़की जिज्जी जिंदाबाद ही हई। हाँ हो बड़की जिज्जी, उ त जनबै करी थी हमरे सब। मुला जिज्जी दखिनाही ठीक कहती बा, हमरे भैया भौजी अगर ऐसे होते तोहरे भैया भौजी की नाय त काहे का जिज्जी। अच्छा ये दखिनाही, चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो। चला परेशान ना हुआ, आज चला संझा के बाजारी में कुली सामान हम तोहरे दू जनी ताई खरीदवाई दी थी करवा चौथी वाला। हाँ परेशान ना हुआ तोहरे सब जनी। फुरे बड़की जिज्जी, आज चलबू संझा के बजरिया जिज्जी, फुरे, फुरे जिज्जी, सामानवा हमरे सबकी ताई खरीद देबू जिज्जी, करवा चौथिया वाला? अरे बहिनी काहे ना खरीदब हो, खरीदब काहे ना, जरूर खरीदब बहिनी, आखिर तहार बड़ी बहिन हुई हम, जान लियो। अरे वाह बड़की जिज्जी, बड़ा नीक लागे सुन के जिज्जी। हमार मोटकी पतोहिया बहुत बढ़िया बा। भगवान ऐसे पतोह सबका दिए। हे बड़की जिज्जी, हे जिज्जी, हो वही झोरा ओरा मा का जिज्जी, सामानवा निकाल निकाल देखावा जिज्जी। देखी जिज्जी, सड़िया वड़िया कैसी बाटे, जौन तहार भैया देहे हैं, लइके आए हैं जिज्जी। देखावा जिज्जी, सड़िया वड़िया देखावा तो। अरे रही जा ललका बहिनी, तिनची सबर करा। देखावत आई। अरे बड़की जिज्जी, सबर नाय हुअत बाय, अब जिज्जी सबर नाय हुअत बाय। अरे मोरे मैया रे मैया, अरे का भवा बड़की जिज्जी, का भवा? अरे ललकी दखिनाही, यहमा त एक करवा और बा। हे देख, आ देखती है ललकी दखिनाही, देखती है या, एक सेट और बा करौना। हाँ त बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, तहार भैया तोहका दुइ दुइ करौना दइ के गवा है जिज्जी। जिज्जी, दुइ दुइ करौना काव करबू? अरे दखिनाही, उहे त हमहू सोचती है, ई भैया दुइ दुइ ठी काहे का लाई के देहे हैं? अच्छा रही जा, फोनवा लगाई के हम पूछी भैया से तो, का जानी भौजी वाला सामानवा लाई के हमही का दइ देहे भैया हमार भुलाई के। हाँ, बड़की जिज्जी, होइ सकत है तोरे भौजी वाला सामानवा तोही का लाई के तहार भैया दइ देहे हुए। अच्छा रही जा, फोनवा लगाई के पूछी तो भैया से अपने। हेलो, हेलो, हेलो भैया, हाँ भैया। हाँ बहिनी बोल, हाँ बोला मटकी। अरे भैया, तो ई भौजी वाला करौना कुल सामानवा, ई हमही का लाई के दे दे भैया, दुइ दुइ करवा के सेट बाटे। कवन मेर भैया तू भुलाई गया, भौजी वाला करौना के सेट आउ कुल सामानवा हमही का दई गया। अरे नाही मटकी, भुलान नाय है। ना, ना, भुलान है भैया, दुइ दुइ सेट बाय करौना का। भौजी वाला करौना सेट हमही का पहुँचाई गवा है भैया। अरे नाही मटकी, दुई सेट ना, उ तीन सेट होए। अरे जौन तनले तोरे दुनो देवरानिया हई, अरे वलहन त हमार बहिन हुए। वलहन ताईं एक सेट लाए है करौना के सामानवा। और जवन जवन तोहरी ताईं भेजाए है, तवन तवन वनहु दुई जनी के ताईं भेजाए है। आखिर में ई दुन जनी हमार बहिन ना हुए? अरे भैया, काहे ना भैया, काहे ना भैया, तहार बहिन काहे ना हुए भैया? हाँ त बहिनी, तहीं त फोना कइके हमसे एक दाएं बताए रहे हैं कि हमरे जवन दुनो देवरानी हैं, ललकी दखिनाही, वनके नैहरे से केउ ना आवत है, त हम कहे जात है अपने बहिनी मोटकी की ताईं लइके, त आखिर वलहन दुनो हमार बहिन हुए, त वनहू ताईं लइ ली। त तीनों जनी के ताईं बराबर बराबर सामान लइके गा हई। तब है त तीन बियग बा, अरे एक ठी बियग बा, दुई ठी झोरा। कुल ठौरा मा किया का जनी का सामान बाटे। अरे वाह भैया वाह, अरे भैया हमार भैया तू बड़ा नीक हया हो भैया, बहुत नीक लागा भैया, बहुत नीक लागा फुरे। अच्छा ठीक बा बहिनी, फोन रख, जात है हम मेडिकलवा पर से दवाई लावे। सामानवा तोहरे सब जनी देख लिए जा, पसंद आई कि ना बतावा जाए फोन कई के। हाँ भैया, हाँ, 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 बहुत पसंद आ भैया, बहुत बढ़िया बढ़िया सामान लाए है फुरे भैया। अरे का भा बड़की जीजी, भुलाई गवा है तोहरे भौजी वाला सामानवा लाई के कुल दई गवा है तोहर भैया को बड़की जीजी? अरे नाही हो माई, नहीं के हमार भैया भुलान ना आया है। का फिर बड़की जीजी, अब की तू दुई दुई करवा से पूजा करबू जीजी, करवा चौथ पूजा करबू? माई नहीं के तोहरे सब जनी है एकदम पागलिन, दुई करवा का हुए? अरे हमार भैया दुई नाई तीन करवा लाए हैं, तीन सेट। हाँ, तोहरे दुई जनी के ताईं हमार भैया सामान लाए हैं करवा चौथ के। जवन जवन हमरी ताईं लाए हैं, तवन तवन तोहरे दुनो जनी के ताईं लाए हैं। आ कि एक झोरा मा कि एक जनी के सामान बाय। अरे बड़की जीजी, फुरे बड़की जीजी, मजाक तो नाई करती है जीजी? अरे बड़की जीजी, सही कहती है जीजी, सही कहती है। तोहर भैया हमरे सबकी ताईं सामानवा लाए हैं कुल करवा चौथिया वाला। बताओ बड़की जीजी, मजाक तो नाई करती है? अरे माई नहीं के मजाक नाई करती है फुरे। अरे हमार भैया हुए का तोहरे सब जनी के भैया ना हुए, ऐसा मेरा कहती है? ए नाही बड़की जीजी, काहे ना हुए हमरे सबके भैया जीजी? हाँ तो फिर हमार भैया तोहरे सबकी ताईं कुल सामान लाए हैं करवा चौथ के, जाने जवन तीन झोरा देखत यहाँ, तीनों मा की एक जनी के सामान बाय। अहि रे मोरी मैया, जा हो बड़की जीजी पहिले बताए होते तो भैया के गोड़े गिर पड़ी होइत हम। अहि रे मोरी मैया, इतना बढ़िया है भैया हमार, हमरे सगे भैया से बढ़िया तो हमरे बड़की जीजी के भैया यहाँ बहिनी देखत यहाँ, हमहू ललका जीजी की ताईं करवा के कुल सामान लाई के दई गए। अच्छा ए बड़की जीजी है, अरे जीजी अब लावा जीजी लावा, हमरे सबके झोरा मा से जीजी निखारा सामानवा जीजी, देखा जाए जीजी। हमरे तो बड़ी छटपटी मच गई जीजी। ए बड़की जीजी, भैया बहुत नीक है जीजी, बहुत बढ़िया है भैया। जीजी अब की भैया दूज के भैया का बुलावा जाए, हाँ हमरे सब भूखी रहब जीजी, तोहरे भैया की ताईं। अरे तोहरे भैया का करती है माई नहीं के, तोहर भैया न हुए का? अरे बड़की जीजी हुए, काहे ना हमार भैया हुए, हमार भैया हुए तब तो हमरे ताईं सामानवा लाई के पहुँचाए हैं, हमार भैया हुए। अब की भैया दूज भूखी रहबे, हाँ, बलाउब भैया का अपने। खूब बढ़िया बढ़िया खाना पीना बनाई के खियाउब अपने भैया का। हाँ, हाँ, ललकी दखिनाही, हाँ, काहे नाई। चला, अब तोहरे दुई जनी खुशी है, भाले बा। नहीं तो मुँह लटकाए रही कि हमरे सामान ना आवत, हमरे नैहरे सामान ना आवत। चला, केहू के नैहरे से तो सामान आए। चला, मिल तो गवा तोहरे सब जनी का सामान भैया के हाथे। अब बतावा, हाँ मना है? हाँ बूढ़ा, हाँ, बहुत मना है, बहुत खुश है हम। हाँ अम्मा, हमहू को बड़ा नीक लागत बा। अच्छा, लाओ मटकी लाओ, खोल के अब देखाओ, देखी सड़िया वड़िया कैसी बाय। हाँ देखा, महना देखा, लाल लाल साड़ी बा, लाल लाल ब्लाउज बा, यही महके तीनों जनी को बा, यक्का महके। अरे बढ़िया बा बड़की जीजी, बढ़िया बा, बड़ी नीक बाटे। हमें तो बहुत पसंद बा, हमहू बहुत नीक बा जीजी। अरे जीजी, बड़ी महंग साड़ी लागत बा, जानी पड़त बा 3-4 हजार के हुए जीजी। हाँ तो और का, हमार भैया ऐसे महंगी महंगी साड़ी दिए थे, खूब सुंदर सुंदर। 3-4 ना, 5 हजार के साड़ी हुए, 5 हजार के। अहि रे मोरी मैया, तब भाई ततरी बढ़िया है ये बा। अरे फुरे रे दखिनाही, बहुत बढ़िया बढ़िया सामान लाए हैं भैया ना, बहुत बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर साड़िया लाए हैं, करौना लाए हैं, कुल चीजिया बहुत नीक नीक बा। हाँ हो ललका जीजी, भैया बहुत नीक है फुरे, खूब नीक नीक सामान लइके आए हैं अपने सबकी ताईं। अरे देखावा बड़की जीजी, देखावा जीजी, का आए धरा बा बोरिया मा जीजी? अरे ललकी दखिनाही, चिउरा हुए चिउरा, एक बोरिया चिउरावा लइके आए हैं भैया हमार। अरे वाह बड़की जीजी वाह, भैया बड़ा नीक है। चला हो बहिनी, एक बोरिया चिउरा बाटे, चले कुछ रोज ले, हाँ ढेर दिन ले चले बहिनी। बढ़िया भैंसी के दूध बाटे, चिउरा दूध चीनी बहिनी गलाए गलाए खाब खूब, हाँ मजा आए। और देखा बड़की जीजी, और देखा जीजी कवन कवन सामान बा। ए हे देखा ललकी दखिनाही, ए देखा अम्मा, मिठाई लाए हैं भैया, खूब बढ़िया मेर मेर का पाँचे मेरा मिठाई। अरे वाह बड़की जीजी, वाह वाह, बहुत बढ़िया बढ़िया मिठाई लाए हैं जीजी भैया। हाँ बहिनी, मुला ललचियावा ना, या बहिनी, माता जी का चढ़े, करवा चौथ माई का, ओकरे बाद मिले खाई का, ललचियावा ना। हाँ बड़की जीजी, हाँ। अच्छा हे बड़की जीजी, हे जीजी हो, उ का बा जीजी जवन लाल पियर देखात बाई उज्जर? हे ई जवन अगवा धरा बा? हाँ, हाँ, बड़की जीजी, हाँ, उहे। अरे दखिनाही बहिनी, ई कोहली मिठइया हुए, कोहली मिठइया, जेका खड़खड़ाही मिठइया कहत ही। ए बड़की जीजी, उहे खड़खड़ाही मिठइया जवन खड़र खड़र करत है, चिनिया वाली, नीचे चिनिया के बनी रहत है। हाँ, हाँ, दखिनाही, हाँ। अरे माई, इहे चढ़त है, इहे मिठइया चढ़बे करत है करवा चौथ माता का। वह हमार भैया दई के गवा है, हाँ, नाहीं तो सोचा कि सस्ती वाली मिठाई खरीद के दई देहे हैं। रे नाही बड़की जीजी, अस बात ही नाही ना जीजी, जानित ही हमहू। बड़की जीजी, मजा आइ गे जीजी, बहुत नीक लाग जीजी। भैया कुली सामान अपने सबकी ताई लाए लाए पहुँचाई गए जीजी, पूरे। हाँ बड़की जीजी, अब बढ़िया से करवा चौथ के पूजा मनावा जाए अपने सब जनी मिली के। हाँ तो और का हो बहिनी। जय हो चौथ माता की। जय हो चौथ माता की। ओ नैहर से आवेला करौआ, करौआ लागल झालर हो सखिया, बीरना जो लावै चुनरिया, चुनरिया चम चम चमकेला हो। सखिया बीरना जो लावै चुनरिया, चुनरिया चम चम चमकेला हो। नैहर से आवेला करौआ, करौआ झालर लागल हो सखिया। नैहर से आवेला चुनरिया, चुनरिया चम चम चमकेला हो। सखिया नैहर से आवेला चुनरिया, चुनरिया चम चम चमकेला।